हाँ, ये क्या किया जाए, ये बोलो। मजा ले लीजिए। नहीं, मजा नहीं लेना है। पुलिस वाले बहुत दिन हो गया है, जाम भी चले, काम भी चले। चलो। चल। भगवान आज तगड़े में बोहनी करवाए। साहेब, आज खर्चा बर्चा ना भाई, कहते हैं दो चार जने का लूट लिया। हम कुछ नहीं जानते, शाम को तुम्हें पार्टी व्यवस्था करना पड़ेगा, चाहे जैसे, ठीक है? साहेब का हमरे खर्चा बाटे, जुगाड़ बताई। साहेब, आप बताओ, आज कहाँ चेकिंग लगाई है? जहाँ तुम्हारा मन कहे, तुम जहाँ बोलो। नहीं साहब, आज आप बताओ, हम बता देते तो हैरान होइए, बोहनी होत ना। अच्छा, एक काम बताएं, ये सुल्तानपुर का रोड देख रहे हो, सुल्तानपुर से कादीपुर? हाँ, हाँ साहब। कादीपुर से मुड़ला राहुल नगर का जो रोड बना है, हाँ। बहुत चौड़ा रोड बना है, हाँ। चेकिंग गराड़ा में लगा दो। बहुत सही कहा तुम साहब। अपना पकौड़ा पेले के चक्कर में गराड़ों में चेकिंग लगाई। क्या बोल रहा है, क्या बोल रहा है? नहीं, कुछ नहीं साहब, आओ चले, हम गड़िया चालू करती, आओ साहब। चलो ठीक, चलो। आवा साहेब। बैठे साहेब, ये ठेकवा पकड़ लेइहैं तो। बैठे साहेब। चली? चलिए। किसी को मारना मत है। ठीक है साहेब। हाँ, सिर्फ पैसा ही लेना, इतना ध्यान रहे, ठीक है? हाँ, हाँ। हाँ, किसी को मारना मत। नहीं साहेब, मारब काहे का? आप जौन कहिए, आप तो हम आपस से तो हम कमात हई। का हाँ, किसी को मारना मत, चाहे जो मिलेगा, सिर्फ उसे डांट पीट के पैसा ही देना, मारना मत, हाँ? ठीक है साहेब। हाँ, ठीक है। हाँ। हाँ, तनिका ध्यान देइए साहेब, वो आजकल बहुत, ओनहु इंस्पेक्टर साहेब जौन हैं तोरे दोस्त, वो बहुत फोन करत हैं, कहते तुम लोग जहाँ नहीं तहाँ चेकिंग लगा देते हो। अरे तो बोलने दो ना, वो तो सबको पैसा चाहिए, सब पैसे के लिए कुछ भी कर सकते हैं, समझ रहे हो? पैसे के लिए डांटता को 100, 150 कोई देगा तो मान जाएगा, सही। लेकिन उनको मनाने की जरूरत नहीं, जब हम हाईवे पे, टेंशन मत लो। हाँ, हाँ, सही, सही। हाँ, हम उससे ऊपर है ना, कोई टेंशन लेने की जरूरत नहीं है। हाँ, सही। हाँ, गराड़ा कितनी दूर पड़ेगा अभी? बस सर, 1 किलोमीटर बा ऐसे। हाँ, चलो। ठीक से। हाँ, देखो तो कितने एक नंबर रोड बना है ना, मैं एक बार आया था, देखा ही, अभी जल्दी बना है, 15 दिन हुआ है रोड बने हुए। हाँ, हाँ, सही। हाँ। है? चला पहले देख जाए। देखिए, हम लोग पुलिस वाले हैं, हाँ, हमको किसी से मतलब नहीं है, सही। जिससे पाओ उसी से दोस्ती बनाओ। सही है, सही साहब, हाँ। ये बात सही कहा था। कोई भी हो। हाँ, सही है। हाँ, जिससे मिलेगा हम उसी से वास्ता रखते हैं, बाकी सबको पेलो। सही है। हाँ, इसमें मोहब्बत मोह माया नहीं करना है। सही है साहब। हाँ, कितना दिए हैं घूस डाल दो, कितना नौकरी, कितना बहुत पैसा चला गया। सही साहब। हाँ, सबसे मोहब्बत रखेंगे तो क्या पाएंगे? अरे साहब, हम में देखते हैं, हमरे बाबू खेत बेच दें नौकरी पावे चक्कर में। मौसम तो बहुत सुहाना है। सुहाना तो बा साहब, लेकिन आज बड़ा टाइम से अपने सब पहुँच गए। और हाँ, आज थोड़ा, हाँ, थोड़ा माजा लेके आना, मुझे माजा बहुत पसंद है। माजा लाएंगे साहब, क्यों नहीं लाएंगे? आपके लिए तो हम हैं यहाँ। हाँ, इसलिए मैं गांजा पे ध्यान नहीं देता हूँ, मेरे लिए माजा चाहिए। तुम गांजा लेना हो ले लेना, मेरे को नहीं चाहिए, ठीक है? ठीक है साहब, हाँ। ठीक। हैं? ठीक है, यहीं लगेगा? हाँ साहब, यहीं तो, ये तो हाईवे करा। हाँ, ठीक है, उतरें? रुक जाइए साहब, आप काहे उतरेंगे? उतरे? हाँ, हम ठीक तो है। हाँ। छाँव भी है। हाँ। हाँ। कुर्सी से इंतजाम होगा? लावत ही साहब, आप भाई, आपको ऐसे खड़ा रहा गाड़ी हम साइड में उधर कर दो, हाँ, इधर दिक्कत पड़ेगी, यहाँ तो बैठना पड़ेगा ना। ठीक, ठीक साहब। उधर कर दो। अरे साहेब, का बताई? साहब, 2 मिनट, हम लेके आवत ही कुर्सी। हाँ, हाँ। का बताई? आज पता नहीं होई कि ना होई। साहब, आओ, बैठे। बैठे साहब। बताओ। चलो साहब। अब व्यवस्था करो अपना। थक गए हो क्या? नहीं साहब, थक जाब हम। हाँ, तो चलो, टाइम ज्यादा भी नहीं, तुम्हें जाना भी है। हाँ, हाँ। हाँ, चलिए, लगाइए। साहब, ठेकवा दें तनके। हाँ, हाँ, तब लीजिए। डेराइए ना, डेराते ना हैं। हाँ, हाँ, बिल्कुल। हेलमेट वाले को मत रोकना है, ठीक है? सही कहत हैं साहब, उहे तो हमहू सोचत ही, हेलमेट वाले का करे रोकी। हाँ, जो लोखा लफावे थोड़ा देखे, उसे लूटना है, ठीक है? साहब, लेकिन लागत ना बा साहब बोहनी होए। टेंशन मत लो, सिर्फ तुम लाइन पे खड़े रहो बस। साहब, एक जने आवत है साहब। रुको, रुको, रुको। ए, रुको, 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 कहाँ जा रहे हो? कहाँ? गांजा सप्लाई कर रहे हो, गांजा सप्लाई कर रहे हो तुम? उतरो, नीचे उतरो, नीचे उतरो। अरे सर जी, हम गांजा नहीं सप्लाई कर रहे हैं। तब क्या कर रहे हो यहाँ पे? और ये बैग वैग में क्या लेके जा रहे हो? साहब, गांजा सप्लाई कर रही है। हाँ, गांजा सप्लाई कर रहा है। क्या लिया है? सामान लिया है सर। क्या लिया, क्या लिया? देखे। सामान लिया, देख लो निकाल के। क्या लिया है? सब जूता चप्पल सब नए नए लेटेस्ट निकले हैं। हैं? देख लीजिए निकाल के। चेक करो। साहब, चाबी पकड़ें। नहीं साहब, ये गांजा सप्लाई कर रहा है, मुझे लग भी रहा, देखो शकल से देखो। अरे, शकल में क्या रखा है? आदमी को कई प्रकार भगवान बनाए हैं। नहीं साहब, चप्पल ही तो है। ये सब क्या है? जाम है? हाँ, हाँ, दारू का बोतल है ना। पढ़े लिखे नहीं हो क्या? नहीं, क्या है? ज्यादा बोल रहे हो तुम। खाली क्यों है? खाली क्यों, पी के आ रहे हैं। कहाँ पी रहा? रास्ता में पी रहा है? हाँ। पानी पी रहा है? और न तो क्या? मतलब गाड़ी रोक रहा है, हेलमेट किधर है तुम्हारा? हेलमेट घर पे है। घर पे क्या कर रहा है? भूल गए सर। चल जल्दी, 500 रुपये निकल, टाइम नहीं जाता। पूरा चेक करो। अरे कर लो चेक सर, चोरी थोड़ी की है। ज्यादा बोला, चल गाड़ी साइड लगा। साइड गाड़ी लगा, चेकिंग होगा। ज्यादा गर्मी है क्या? गर्मी निकाल भी देंगे। साइड कर, लगा साइड गाड़ी। चल इसको खोल, सब में क्या रखा है, खोल। चेक करना आपको तो हम खोलें? हम खोलेंगे? और न तो क्या? तुम्हारे नौकर हैं? और क्या? साहब, इसको नौकर हो? मार भाई, मार। खोल। खोलो इसको। गुंडाई से बात कर रहे हो? गुंडे से बात करेंगे, चोरी नहीं तो फिर काहे के? अच्छा, खोलो इसे, दिखाओ। खोलो इसको ना, तू तो देख लो ना, भगवान तुम्हें हाथ गोड़ दिए हैं, ड्यूटी किस लिए कर रहे हो आप? साहब, इसको केस लगा के ठोक दें क्या? उधर तो फाड़ फोड़ दे, फाड़ फोड़ दे। चल खोल इसको। तू क्या लिया है तू? खोल इसको। देख लो खोल के भाई। साहब, इंजेक्शन वाला ये करता है नशा। जो इंजेक्शन चलता है साहब। हैं? चलो इधर आओ। तभी इतना गुंडई से बोल रहा है तू। चल, चल साहब। ये क्या करता है यार? पूरा इसमें लगा दिया है नशा, इंजेक्शन वाला नशा करता है। कौन से गैंग से तू? कौन से गैंग से मिला तू? कौन सा गैंग हमारा है? कोई गैंग नहीं हमारा है। तो गैंग नहीं तुम्हारा, चल पैसा निकाल जल्दी से, निकाल। हाँ, 500 रुपया निकाल, निकाल। जाने दे, छोड़ दे उसको, पहली बार छोड़ दे। चल पैसा निकाल जल्दी से। अरे सर, कुछ कम ले लीजिए। क्या कम ले रहे हैं? कोई सबूत है? अच्छा, चल, चल, क्या टाइम नहीं जाता, बहुत चल का, बहुत पैसे दे दे। ए, क्या बद्दी कराई दे रहा है क्या? तो 50 रुपये बद्दी कराई दे रहा है, हैं? अरे सर, आप नौकरी से तनख्वाह तो पाते होंगे। पका, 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 500 रुपये निकाल, टाइम नहीं है तेरा मौका, वरना 1000 मारता, समझ रहे? हाँ, जा निकल ले। पुलिस वर्दी पा है, बोल नहीं तब बताए तो कहाँ। हाँ, जा निकल ले, जा। इसे छोड़ दो, हाँ? जा, जा, निकल जा। चबिया साहेब। लो, लो, दे दो। अब की बार तो कम पैसा दे साहेब, अगली बार पकड़ाओ ज्यादा पैसा देब। दुनिया पुलिस से बचना चाहे तो फंसना चाहता है। एक बार सुन, अब की इंजेक्शन है, गांजा लेके नहीं, माजा लेके मिलना, ठीक है? ठीक है सर। हाँ, जा निकल ले। साहेब। हाँ। 500 की व्यवस्था होई गई साहेब। 500 की व्यवस्था हो गया है, अभी 1500 करना। कौनो बेवड़ा भेटाई जाते ना, तो पूरा व्यवस्था हो जात। अरे भेटाएंगे तो टेंशन मत लो, क्योंकि ये जो गड़ौड़ा का मार्केट देख रहे हो ना, हाँ, हाँ। ये शराब गांजा वाली पूरी मार्केट है। सही है साहब। और वही तो ठीक है। हाँ, वही ठीक है। ठीक है साहब, हाँ, तुम जाओ और लाइन लग रहो। ए, गाड़ी रोक, गाड़ी रोक, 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 गाड़ी रोक, गाड़ी रोक। पहचान नहीं रहा क्या? पुलिस हूँ मैं। चल गाड़ी साइड लगा। चल, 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 चल। उधर, उधर गाड़ी लगा। ए, ड्रिंक करके गाड़ी चला रहा है तू, चले, साइड लगा, चल उधर लगा। साहब, दोनों जने का पैक मार ला, हमें छोड़ दे। पैक मारेंगे? चल उधर चल, चल आजा इधर आजा तू, चल इधर लगा, साइड में चल। साहब, इधर पैक मार ले दोनों जनी, हम पैक नहीं मारेंगे, हम दोनों का मारेंगे। चल तू इधर चल, तू इतना छोटा दारू पीता है। चल उधर चल, साइड में चल पहले। उधर चल। इतना कमजोर। चुप, चुपचाप खड़ा हो, साहब के लगे चल। हम बहुत कमजोर आदमी साहब, हमरे पास खाली हड्डी बचा बा साहब। अगर दुइ सोटा मार दे साहब, तो हमार चड्डी बहरे आइए साहब। चल, चल निकल, जा तू। चल, बैठ। हाँ, साहब। नीचे बैठ यहाँ, दारू बच्चे को पिलाता तू? हाँ? तू का हम जबरदस्ती में हम पियाई, बब्बा देव लग जा। दूर से बात कर, नजदीक मत आ। दारू क्यों पिलाया उसका तू? चल बैठ, तू भी जा। किसके घर का है तू? मैं जनता ना है, विधायक भतीजा है। अच्छा, विधायक का तू भतीजा, चल फोन मिला। मिला, मिला, फोन मिला, चल, मिला। हेलो चाचा, हाँ, ला पुलिस वाले पकड़े हैं, ला बतिया। कहाँ से पुलिस है? Hello, hello. Hello. हाँ, कौन हो तुम? मैं विधायक बोल रहा हूँ। लो, मेरे साहब से बात करो। साहब, विधायक। Hello, hello. Hello. हाँ विधायक जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। क्या बात है साहब? तुम्हारा कोई भतीजा है? हाँ, है। हाँ, तो उसको शराब पीने के लिए बोले हो क्या, शराब पी के गाड़ी चलाए? नहीं, उसको शराब पिया, उसको इतना नीक चपैया करो ताकि जीवन हमारा नाम लेके बदनाम न करे। हाँ। क्या रे? दो ठेका मार बैठा उसे। चल बैठ। अबे देखो, थाना में कढ़ाई आगे, ठीक है? हाँ, रखते हैं। क्या विधायक का तू, विधायक तेरा चाचा है? हाँ साहब। चाचा है ना? हाँ। चाचा है? चल, चल बैठ इधर। इधर बैठ, इधर बैठ, बैठ। इधर बैठ। बैठ। विधायक को बदनाम कर रहा है तू। बैठ। विधायक का तू भी चाचा है तेरा विधायक? हाँ साहब। चाचा है? हाँ। साहब, इसके ऊपर केस ठोके, रेप वाला क्या? केस ठोका, अभी थाना में जाके सुधरेंगे। अगर थाना में जाएंगे, उनकी पिलाई होगी, तब सुधरेंगे। टेंशन मत लो, तुम जाओ दूसरा चेकिंग लगाओ, बैठे रहना। ए, रोको, रोको, रोको। कहाँ? लाइसेंस निकाल, लाइसेंस दिखाओ। कुछ है। हेलमेट, हेलमेट कहाँ तुम्हारा? हेलमेट तो घर पे है। घर पे है? गाड़ी यहाँ देके जाओ, हेलमेट लेके आओ। चलो उतरो। पूछिए मालिक, ये है। उतरो, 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 उतरो। जाओ, अगली बार ऐसे मत आना, जाओ, जाओ, निकलो। ओए, ए, इधर आओ। एक लड़का लड़की का फोटो आया है और लोग भाग चुके हैं घर से, हैं? हाँ साहब। और फोटो मेरे मैसेज भी आ गया है। हाँ। कोई भी गाड़ी अगर लड़की लड़का दिखे तो गाड़ी रोकना, ठीक है? ठीक है साहब। हाँ, गाड़ी रोक लेना, जाओ। ठीक, ठीक, ठीक। हाँ। ठीक साहब, ठीक। ए, रोक, रोक, गाड़ी रोक। हाँ। रोक, साइड में लगा, साइड में चल, साइड लगा, साइड लगा। लेडीजो बैठा है, चेकिंग होता साहब। लेडीज बैठा है नहीं, कोई लड़की लेके भागा, कोई लड़का। तुम्हारी उम्र का है, चल नीचे उतार। साहब, यही तो नहीं है, देख लो। हाँ, यही तो है। चल नीचे उतर। अरे साहब। नीचे उतर, नीचे चल, गाड़ी। चल, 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 उतर, उतर। इतनी कम उम्र में लड़की लेके भाग रहा है तू, चल नीचे उतर। साहब, आप डील करें, हम नहीं डील कर पाएंगे इन सबको। खड़े हो। चाबी लो सर, ये ठीक। खड़े हो। हाँ, बहुत जवानी चढ़ी है क्या? साहेब, हम दोनों जनी बहुत दिल से मोहब्बत करी थे। साहब, जाए दे हमें सन के। ये पुलिस का डंडा है बेटा, कितने लवंडा को तोड़ चुका है। जवानी थोड़ा ठंडा कर लो, अभी गर्मी इतना मत दिखाओ। तुम भी इससे प्यार करते हो? बहुत प्यार करते हैं साहब। अरे तो भागने क्या जरूरत है? घर वाले से बात करते, शादी करे तुम लोग को। घर वाले ना मानत रहे ना। हम लोग भागे कैसे? तो क्या करे, मजबूरी। अरे पुलिस है, अदालत है, वहां पर जाओ। ऐसे भाग के शादी करोगे, कोई क्या कहेगा? साहब, जब तुम्हारा पेपर में छप चुका है, मेरे पास मैसेज, अब मेरी गाड़ी रोकता नहीं, समझो? और सुनो, तुम बैठो और तुम्हें जाना नहीं है। और सुनो, तुम्हारे घर वाले फोन लगा रहे, तुम घर जाओ, ठीक है? ठीक है? हम घरे ओरे ना जाब, हम जाब तो इनके साथे जाब, ना, ना जाब। तुम्हारा क्या फैसला है? साहब, हम बिना अपने प्यार के न जाब। हट, हट! साले पुलिस सामने चपक रहा है। कम उम्र में शादी और पुलिस के सामने अनवादी इंसान को तबाह कर देता है। चल उधर बैठ, चल। नहीं साहब। ना, जाए दे भाई साहब। साहब, बहुत मारेंगे, बहुत मारेंगे, कसम से बहुत मारेंगे अभी। अच्छा साहब। चल उधर तू। साहब, वो ठेकवा दे तब ठीक होइहैं। हाँ, और इसके घर वाले को फोन लगा, लड़की को घर भेजो। ठीक, इधर आओ तुम, खड़े हो जाओ, आओ, इधर आओ। साहब। नहीं, कुछ नहीं करें, ज्यादा गर्मी है, ज्यादा गर्मी है, खड़े हो, खड़े हो, खड़े हो। मारो मत, मारो मत। लड़की लेके भाग रहा है। फोन आ गया इसके घर वाले पर। हाँ, उठाओ। बैठ, नीचे बैठ। हाँ। बैठ, साइड में बैठ। आपकी लड़की मिल चुकी है, आप आइए, ठीक है? हाँ, आ जाइए। तू किसके मारो मत, मारो मत। लेडीज के ऊपर हाथ मत बढ़ाना, ठीक है? तू किसके घर की है? अभी आ रहा है, उसका बाप आ रहा है, फोन कर दिए। तुम साले, तुम लोग के चक्कर में हम लोग रात दिन एक ही कर दिए हैं, और तुम लोग रंडियाबाजी कर रहे हो। और तू विधायक तेरा चाचा है? साहब, हम तो शरबिये पिए रहे ना। अरे तो आदत खराब है तो शराबी तो मारोगे। बोतल तो ऐसे दे रहा है, साला चिकन दे रहा है, लो साहब, मार लो। चल, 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 चलो। चल, उठो, जा, चलो, तू जा, चलो, चलो। जा, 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 तू जा, निकल जा, जा। चलो, उठो। जा। चल, तू किधर घर जा? और तू इधर खड़ी रहना, हाँ? तेरे मालिक का, तेरा बाप आ रहा है। तू जा। उसको लेके कहाँ लेके जा रहा है? उसको लेके कहाँ जा रहा है तू, हाँ? उसको लेके कहाँ जा? जा। जा, निकल जा। हाँ। ये क्या किया जाए? ये बोलो। मजा ले लीजिए। नहीं, मजा नहीं लेना है। पुलिस वाले बहुत दिन हो गया है, जाम भी चले, काम भी चले। चलो। चल। कहाँ घर जा रही है? गाड़ी में बैठा। चलो। साहब। हाँ। आज चखनो की जुगाड़ है तो पखनो की जुगाड़ है। हाँ। बैठिए, बैठिए साहब, बैठाइए उसको। बैठा रहा, बैठा रहा। बैठो। बैठो। चलिए।